नैहर दिनवा कहाँ मरि गई सारे, हँसुआ लइके आओ, हँसुआ लइके आओ, का सारे बधिया कइ दिए लागे, मामिले बराई जाए बियाहे गौने के, कौनो रहिन न जाए करे सारे के। ई जाने रहे दुलहे ठाकुर कि तोहार वह हाल कइके हम छोड़ब कि जब जब तोहरे बियाहे के बात आई तब तोहार जीव डाल जाई। सपने में बियाहे के नाव सुन के तू घबराए जाबो, जानो? अबहीं तू जानो ना सुपुट्टू कहिया। सुपुट्टू खाली मौका हेरत रहे, यह अगोरत रहे कि तू हमरे मुहारे पहुँचो, पहुँचते तोहार हम दुर्गत करी। बहुत पदायो तू हमें पदाय ठीक कइ दियो 6 महीना से पिछले। अरे भैया, अब छोड़ दो, अब छोड़ दो बाबू, राय जो गौवा भर सुधियाए सुधियाए बारी बारी से मारी न, देहिया भर एकदम भरता होइ गए, कहूँ कुछ बचा नाहीं है भैया। गलती होइ गई, हम अपन गलती मानित है, अब छोड़ दो, अब न मारो पीटो। नहीं, नहीं, खबरदार सुपुट्टू, अब हाथ न उठायो। रात भर मारे हो गाँव भर मिलकर, मर गिर गए कहूँ यही मुहारे तो बवाल होइ जाई अलगे से, जानो? बाझ जाबो गौवा भर नाश बने के। अब रे आपन सानित कर दो, कंट्रोल में रहो, ठीक है? अब हाथ ना उठायो, मुँह पोंछ दो कपड़ा उपड़ा से, देखा लागे ना कि रात भर मारा गए है दोनों जने। अरे पेलई जी, आप तो श्रेष्ठ आदमी हैं, क्या करवा रहे हैं? इन दोनों काहे बंधक बना के रखे हैं भाई? हैं? सुपुट्टू, क्या दिक्कत है? बोलिए जल्दी, बोलिए, बोलिए, इधर आइए। अरे कुछ पूछो ना साहब, का बताइ दी तुमसे हम, का बताइ दी, एकदम जान लियो कहाँ शुरू करी, कहाँ खतम करी, कुछ समझ में नहीं आवत है। जैसे बिटिया पैदा होइ गए हमरे घरे तो कौनो पाप कइ देहे हन हम, गुनाह कइ देहे हन, हमरे हाथ में बिटिया बेटवा पैदा करब। साहब हमरे पाँच बिटिया हैं, तीसरे नंबर के बिटिया के बियाह तय किहे रहन, इनके ससुर भोजा छोर खिया, जानो? या जहिया से बियाह तय किहन है, तहिया से हमें गनावे के शुरू किहन है। 150 मनई के हमसे कपड़ा खरीदवाइन, इनके नातक नात मने केहू के नाई बख्शिन, जकर ये कपड़ा ना खरीदवाइन हुए। जौनी मेर चाहिन तौनी मेरे हमसे करवाइन। 7 लाख रुपया हमसे नगद लिहिन। गाड़ी मुहारे खड़वाइन अपने चार पहिया के, ठीक है। अब हुआँ इनके कुकुर रहा, वहू के विदाई हमसे ये करवाइन जब तिलक चढ़ावे गए। मने केहू के बख्शिन नाई, ये कौनो जगह ही हमें कलम धरे जगह नाई दी। मुहारे जब हमरे आए ये बारात लइके, तब कहा था हमरे कुछ छजते नाई, जेवर गहना छजते नाई, कपड़ा लत्ता छजते नाई, कुछ इनके सार के छजते नाई। हमार बिटिया मने कहूँ परी है, यही से इन्हें कूटन है रात भर गाँव भर मिलके, और इन्हें बिना अधमरा कइ दे छोड़ब ना, चाहे हमें फांसी होइ जाए का जान लियो साहब। हमार एकदम जान लियो कि जीव जरत है, खून खौलत बा इनके पूरे परिवार के ऊपर। काल का हमारे सार बिटिया लइके जाए, कहा हमरे खाना पीना छजते नाई, तब का कर बिटिया हम आपन भूखन मारब, हैं? बिटिया है भले हमरे, लेकिन मोहब्बत बहुत ज्यादा हम है, जानो बेटवा झियर बाटी है। अब यन्हें मार डारब, मार के हम जेल काटब जाए के, 3 से 2 के हम मुलजिम बनब, छोड़बे न करबे, नहीं कौनो कर्मे, हमने कहा जान लियो, तू चला जाओ साहब। नहीं, नहीं, सुपुट्टू, ऐसा कुछ नहीं है, ठीक है? दहेज लेना और देना दोनों कानूनन जुर्म है, ठीक है? अगर ये फंसेंगे तो तुम भी फंसोगे, इतना बात ध्यान रखना तुम। और हमारे क्षेत्र में कानून को अपने हाथ में लेने की जरूरत नहीं, नहीं बख्शेंगे नहीं, बिल्कुल इतना बता दे रहे हैं, ठीक है? जो हो गया, जो तुम लोगों ने कर लिया, वो हम कुछ नहीं जानते हैं, उसके बारे में हमको कोई जानकारी नहीं है। अब तुम इनको बंधक नहीं बना सकते हो, छोड़ो इनको, जाने दो। अरे तुहूँ साहब, वह उल्टवासी बात कही करत हो। 7 लाख रुपया नगद लिहिन है, 6.5 लाख के गाड़ी लिहिन है, तिलकिम तमाम कपड़ा लत्ता, बर विदाई, कुल जुअर के मोहरवा जौन टेंट फेंट लाग, 600 मनई खाना खाइन, कुल जुअर घटाए के 30-35 लाख रुपया इनके खर्च भय, वका दइ दिए। हमार कुछ इनसे मेढ़ बाझा है कि इन्हें हम बांधे रहब, वही रुपयवा खर्च इन्हें बांधे हैं साहब। ये भाग ठाड़ होते अब तक, जगदाई ऐसे छूटे पावे, ओकरे बाद इतना बड़ा घाख मनई है, चवन्नी न दे हैं साहब, रुपयवा देवा दो, लगारिया नहीं छोड़ दे हम। नहीं साहब, अत्याचार तो बहुत किया है इस लड़के पक्ष ने, सुपुट्टू के परिवार पर बहुत ज्यादा अत्याचार किया है। पग पग पर ये आदमी झुका ही रहा हमेशा, हम देख रहे हैं, शुरू से देख रहे हैं, पहले ही दिन से। और अंततोगत्वा दरवाजे पर पहुंचने के बाद ये बेइज्जती, ये बेवकूफ़ी इन्होंने किया है, इसका परिणाम इनको भुगतना पड़ेगा। और ये सारा जितना हर्जा खर्चा इसमें आया है, सबका भुगतान कर दें, इनको लेकर जाइए, हमको जरूरत नहीं है ऐसे रिश्तेदारों की। ऐसे लालची और घटिया किस्म के लोगों की तो जरूरत ही नहीं है, समाज में ही जरूरत नहीं है। हाँ बेटे, तू जितना पैसा लिया है, जो इनका हर्जा खर्चा है, उसका भुगतान करवाइए जल्दी, जल्दी भुगतान करवाइए उसका। अरे तो साहब, कौनो फोन फान लाग दिए हमें, फोनवा से कहब केहू से बोलाइब तब तो रुपयवा आई कि हम यहाँ अंडा दियब रुपया के, कहियो फोन लाग दे दिए, तनवे से हम यही कहित है।